जरा के जा बहिनी लोगन, बिटिया के बर बिदाई में अक्को दिमाग नाई काम करत बाए। का बिटिया के देत बाटी, का लेत बाटी, का सामान आयल बा, का बचल बाटे। बूढ़ा से तो कहले बाटी, कुछ सामान बाहरे निकरवा दा, घर में से निकाल के खोज खोजी। अब तो यही कामे के घाती में बूढ़ा खोजा, बूढ़ा के खोजता रहा, बूढ़ा कहाँ उड़न खटोला भइल रहे, नहीं अक्को समझे में नाई आवत। ललकी, ए ललकी, दखिनाही, कहाँ कुल मरि गईनी? बतावा बहिनी लोगन, खिचड़ी खवावे के समय होइ गइल, पता नहीं अबे कुल खिचड़िया बनाए हैं कि नाई बनाए हैं। का रे मोटकनवा, यहाँ का करती बाटी बता? बिटिया का सजवा तुलवा वाली समय होइ गइल, तो यहाँ का आइ के चिल्लाती बाटी? मने तू घर का बूढ़ पुरनिया बतावा, का करे हऊ तू बूढ़ पुरनिया? आ, एको काम तू देखती बाटू ढंग से? कौन काम कैसे करे के, कौन काम कैसे? मार ला छटकौरा बूढ़ा, मार ला छटकौरा। अबहिन चट्ठी रिश्तेदार बाटे, दुआरा पे नात बात बाटे, वही के मारे नाई कुछ बोलत बाटी, बहटिया के बाटी, कुल नतवा बतवा चल जा, बरतिया विदा हो जाता, तू बतावत हई। का रे मोटकनवा नानी, दलिदरवा का नानी, त बता कौनो काम के नेरे लगली है? हमही त कुल जिम्मेदारी लइके बाहर से भीतर ले हमही कुल देखभाल कैली, और ऊपर से हमही खराब बाटी, तै का कैली? ए बूढ़ा, उ कुल कैलू ठीक बा, लेकिन हमरे बिटिया के देनी लेनी में नाई कमी होवे के चाही। बतावा, फ्रिजिया, कूलरवा, पंखवा, वॉशिंग मशीनिया, मिक्सर मशीनिया कुल आयल बा ने, कौनो चीज बचल घटल ना बा ने? देखा बूढ़ा, एक एक सामान घरे में से निकरवा के और रह के अपनी निगरानी में कुल सामान टाली पे लोड करवाए दिया। हम नाई सुने चाहित हमार बिटिया जा ससुररिया में तो ताना मेहना सुने कौनो सामान खातिर। आ घर में जितना बूढ़ा गल्लवा गुजरिया बा, हंडवा लोटवा तोहरे बियाहवा मन के, उहो लोड करवाए दिया। का रे मोटकनवा, काहे न घरे दुआरवा उठाई के लोड करवाई के दे देती? हम अपनी निगरानी में जौन जौन सामान बनवरिया खरीद के ले आयल रहल, जौन जौन ओकरे देवे बदे आयल रहल, कुल निकरवाई के टाली पे लोड करवाई दिए बाटी। हाँ त बूढ़ा, तुहे अपने इच्छा से नाई कौनो सामान देवे के लागल होई, नाई त कहले होई तोहर इच्छा कि अच्छा अपने पतिनिया के दे देई है सामानवा। का रे मोटकनवा, कम से कम आज लजिया लिहजिया कैले रे, दुआरवा पे चट्ठी नतवा बतवा बाटे, बता त झगड़ा करे बैठली बाटी। जान ले ये बूढ़ा, बहुत ही अपने गुस्सा पे कंट्रोल करत बाटी। आ तो ललकी दखिनही पता न कान के हम मरी गईनी। चली देखी, देखी कहाँ कुली बाटी, का करथिन, खिचड़िया बनौनी कि नाई। हाँ मोटकनवा, जल्दी से खिचड़ी बनवाई के और बाहरे लेके आ, और समधी लोगन और जल्दी आयल बाटे कि ले आवा खिचड़ी खियावा, जल्दी से खिचड़ी खियावा। का करी बूढ़ा, अब पता न कान के इतना समधी लोगन के लूट धइले रहिले, आधी रतिया के विदाई चाही। ठीक है बूढ़ा, तनी जा बहरवा, जा बहरवा, समधी लोगन से बतियाई के जैसे तैसे थोड़ी और टाइम बितावा, देही खिचड़िया बनल बाय कि नाई बनल बाय। का रे ललकी दखिनहिया, तन्ने के खिचड़िया बन गई कि नाई बनल या बहिन? कवन खिचड़ी बनावत है या? बीरबल वाली खिचड़ी कह दिए बाटा का? जाए हमार बड़की जीजी, बिटिया विदाई करे के चक्कर में एकदम से बौराई गई हो का? समनवा एक कराही देखत बाटू खिचड़ी रखल बा, तब तोहरे नाई लौकत बाय। का करी, तोन्हन के वैसे चलिए बाय, तोन्हन के वैसे करम गुने बा। देखत बाटी, देखत बाटी, जब से हम अपने बिटिया के बियाह नेवधले बाटी, जहाँ कौनो काम परत बा, वहाँ से भाग लेत बाटा तोन्हनी। आज एक हफ्तन के पहिले कुल्हिन काम धंधा छोड़ के मार्केट बाजार करत रहला है, आ आज के दिने कुल्हिन मनियायल बाटा घर में। लगत है हमार बड़की जीजी के सदमा पहुँच गयल बा बिटिया विदा करे के चक्कर में। बतावा बहिनी लोगन, अब घरा में नहीं घुस के खिचड़िया बनाई त कहाँ बहरवा खिचड़िया बनाई? अच्छा चला रहा दे कुल्हिन बकवास करे के, ढेर तन्हने एकदम से नेताइन होई गयल बाटा, एकदम से ने का बताई। इतनी बेरे आज हमार जियरा इतना हड़बड़ायल बा, का बताई, एकदम से दिमागवन हमार काम करत बा, सनसनात बा, उड़त बा। जैसे करत बाटू ना वैसे करब हमहू, जियत रहि जाबे ना तहलो लोगन के बिटिया बेटवा के बियाह में ऐसे हमहू करबे, एक जगह बैठ के काम लइके। जा ए हमार बड़की जीजी, इतना कैले पे, इतना कैले पी हालत बाय हमार बड़की जीजी, अगर नाई करी त पता न काई का करत तू, आपको काम धंधा तो से सपरल नाई। आ हमने ये बड़की जीजी कुली काम छटा के छटा के कैली हल्लुक पातर देह लइके। बिटिया के बियाह तोहरे, लेकिन त नाई तुहे बुझात रहल, कुली काम हमने कैनी, जैसे लगत रहा हमने के बिटिया के बियाह बा। जा हमार बड़की जीजी, कुली कैल धैल बेकार कइ देलू बोली के। अच्छा चला कुली खिचड़िया लइके आई गइल बाटा समधी लोग दुआरे पे दुल्हा लोगन, चला कुली खिचड़िया खियावत के तनी उधेर दिहा, गरिया ओरिया दिहा। काहे ना हो हमार बड़की जीजी, रोज रोज थोड़ी ना बियाह गौना होला, बाकी थोड़ी लगाई बे। हाँ हो हमार बड़की जीजी, ताकि याद करे कौनो गाँव में गयल रहली। बुझा जाई हो हमार बड़की जीजी, वहलो लोगन जमाना के जमाना का याद रखिए, कौने मेहरारू से हमार पाला परल है। जब कुल्हिन चलबा, तब तो उन्हन के बुझाई, तब तो उन्हन सुनिए। यस मालूम पड़ता कुल्हिन आज खूंटा पूज पूज बैठल बाटा, बुठा बनाई। जाए हमार बड़की जीजी, तहरे मुँह से तियक दाहिन के बात नाई सुने के मिलत। जब देखा तब अंगारे बोलबू, जब मुँह खोलबू त अंगारे बोलबू। ए ललका बहिनिया, चुप रहा तूने। देखत बाटू चट्ठी नाता पाता दुआरा पे बाटे, अब का कहिए कि इन्हने ने आपस में झगड़ा लड़ाई करती बाटी नी। का हो हमार दखिनहा जिज्जी, का बतइबे करी, बड़की जिज्जी का वजिया जनबे करे, जैसे लाउड स्पीकर निकरैले वनकर वजिया सीलू निकरबे नाई करत, अबे बूढ़ा से झगड़वा करते नहीं हाल सुनात रहल है। सही मेरे ललकी दखिनहिया, तब तो मोर समधिया सुनि गेल हुई, तो नहीं इतना दूरे सुनि गेल, मोर समधिया तो थोड़िए दूर भी अवरो रहल है। जाए दे रे ललकी दखिनहिया, सुनि गेल हुई, सुनि गेल हुई, का करिए सुनि के। का हो हमार बड़की जीजी का करिहैं सुन के, लेकिन त हमार बड़की जीजी तू अपने आदत से बहुत मजबूर बाटू। इतना तेज तेज काहे बोलेलू, जैसे लाउड स्पीकर हो, तोहर अवजिया निकरेला टाए टाए टाए। ए दखिनहो जीजी, चला चला चला, खिचड़िया खिवाई के चला, दो चार ठी गारी वारी गाय के अघवाई देवल जाई, पेटवा वैसे भर देवल जाई। बतावा रे ललकी दखिनहा, देनी लेनी त हम कौनो चीज के कमिए नाई करत बाटी, अस कौनो चीजे नाई छूटल बचल बा, तब काहे दुल्हवा मुँह फुलाई के बैठल बाय? कोहो दखिनहो जीजी, अब काहे दुल्हवा नाई खात बाय? अबहिन का ओकर घटल बाय, मुँह फुलाई के बैठल बाय? देखत हो बड़की जीजी, जवन न तवन अपने बिटिया के दहनौनी, लेकिन तबो देखा दुल्हा का मुँह नाई सोझ बाय। हे बाबू, हे दुल्हा राम, मने अब तुहे का घटल बाय, तुहे का नाई मिलल बाय? जवन परान परल तवन जुरल मिलल, तवन दय मिलल तुहे। खा ले अब खिचड़िया, अब काहे तेल लगवावत बाटा? देखत हऊ हमार बड़की जीजी, देखा समधी, समधियो नाई खात बाटे त कहाँ से दुल्हवा खाई? लगत बा समधी के मेहररुआ समधियाइन, आ समधी सिखाए पढ़ाई दिए बाटे दुल्हवा के। दुल्हा काहे के बैठा मन मारी, बतावा तुहे का चाही? दुल्हा काहे के बैठा मन मारी, बतावा तुहे का चाही? ससुरु तुम्हारे है राजा जनक जैसे, ससुरु तुम्हारे है राजा जनक जैसे, ससुरु तुम्हारे है राजा जनक जैसे, ससुरु तुम्हारे है राजा जनक जैसे। अरे सासु सुनैना जैसी रानी, बतावा तुहे का चाही? सासु सुनैना जैसे रानी, बतावा तुहे का चाही? सासु सुनैना जैसी रानी, बतावा तुहे का चाही? अरे सासु सुनैना जैसी रानी, बतावा तुहे का चाही? दुल्हा काहे के बैठा मन मारी, बतावा तुहे का चाही? दुल्हा काहे के बैठा मन मारी, बतावा तुहे का चाही? देखत हऊ हो हमार बड़की जीजी, दखिनहो जीजी, नाई कुछ बोलत चालत बाटे, पता न कानी कर लेवे खातिर अड़ियायल बा दुल्हवा। ऐसा नाई लगत बा ललका बहिनी, बड़की जीजी बूढ़ा खइहैं बेरहने खिचड़ी, लगत है कुछ फूहर पातर कहावे के परी। ए ललकी दखिनैया, जवन तोन्हन के आवत तवन उधेरा, हम नाई तोन्हन के कुछ कहाबे, ई जान लिया। बताओ, इतना देहले लेहले के बादो इतना ठकठेना। बतावा, हम सीधा सीधे पूछत बाटी, मने का चाही बता दे, उहो दई देबे, जौन हमरे देवे लायक रही। अब बोला तो नाई बाटत, कैसे जान जाबे? रतिया में हम सपना देखत हनी कि आकाशवाणी होती बाय। शुरू करा हमार बड़की जीजी, शुरू करा, ई समधियावे के, समधियावे के उधेरा। ककड़ी में, ककड़ी में बतिया हजार लागे, ककड़ी में। हाँ, ककड़ी में, ककड़ी में बतिया हजार लागे, ककड़ी में। ककड़ी तोरन समधी के बहिनी गइनी, उनके चोर लागे, बदमाश लागे। हाँ, ककड़ी तोरन समधी के बहिनी गइनी, उनके चोर लागे, बदमाश लागे। हमरे एचपी के गुंडा हजार लागे ककड़ी में। हमरे एचपी के गुंडा हजार लागे ककड़ी में। हाँ, ककड़ी में, ककड़ी में बतिया हजार लागे ककड़ी में। हाँ, ककड़ी में, ककड़ी में बतिया हजार लागे ककड़ी में। अबहिन देखत हऊ हमार बड़की जीजी, देखा कुल जुमुस नाई खात बाटे। अब का इन्हन के सुनाई, पता न कहानी कहाँ का कुल बियाहे गवने चली आल बाटे, एकदम दलिदरवे लौकत बाटे। कुत्ता पालो, कुत्ता पालो, हमारे नए रिश्तेदार, कुत्ता पालो। हाँ, कुत्ता पालो, कुत्ता पालो, हमारे नए रिश्तेदार, कुत्ता पालो। दुल्हा के बहिनी का आल करेगा, देखभाल करेगा, उनके सजिया पे चढ़ के कमाल करेगा। कुत्ता पालो, कुत्ता पालो, हमारे नए रिश्तेदार, कुत्ता पालो। हाँ, दुल्हा के बहिनी का आल करेगा, देखभाल करेगा, उनके सजिया पे चढ़ के कमाल करेगा। कुत्ता पालो, कुत्ता पालो, हमारे नए रिश्तेदार, कुत्ता पालो। अब देख रे ललकी दखिनैया, अब देखो, अब कुल उठाए के गबर गबर खाता बाटे। हाँ हो हमार बड़की जीजी, अब जाए के यही बिना मुँह बबली है रहल है कुली। कुत्ता पालो, कुत्ता पालो, हमारे नए रिश्तेदार, कुत्ता पालो। हाँ, कुत्ता पालो, कुत्ता पालो, हमारे नए रिश्तेदार, कुत्ता पालो। गेट बाहर करो, गेट बाहर करो, सखिया सुनाओ गाली, गेट बाहर करो। हाँ, गेट बाहर करो, गेट बाहर करो, सखिया सुनाओ गाली, गेट बाहर करो। देखो खिचड़ी पे रसगुल्ला दोबारा जारी, गेट बाहर करो, गेट बाहर करो, सखिया सुनाओ गारी, गेट बाहर करो। देखो बड़की जीजी, अब यहाँ लोगन याद का रखिहैं, कब तो लइके गए लाली बारात। बतावा ले हमार बड़की जीजी, गड़ियो देहलू है, घड़ियो देहलू, अंगूठियो देहलू, सिकड़ियो देहलू, कुल चीज देहले के बादो देखत रहलू कैसे तोर हवा ठकठेना कई के बैठल रहल है। अरे जहाँ तन्हने तीनहुन रहबा, तहाँ पता न कानी काव कई देबा। कुलिन ते गाय गाय गारी खिवाए देहला खिचड़ी, अब काव चाही? त का करी बूढ़ा, बतावा, हम अपने बड़की जीजी के बेइज्जती होवे दे? यही बतावा, कब तक ठकठेना करवाई के दुअरवा पे दुल्हवा के बैठाए रहतू? अब तो देखते बाटू कैसे गबर गबर धाय ली लिए बाटे, जैसे लगत कहियो कुछ पवले रहने। का करबू हमार बड़की जीजी, ललका बहिनी, बूढ़ा अम्मा, ई तो जैसे लगत चोर हन, कुल चोरे गाय से बियाह आयल बाटे। देखत बाटू जैसे लगत बा 20 दिन से कुल खाए न पाए बाटे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।